बहुमत के नशा है इतना, जस हाथी बौरानी। बहुमत के नशा है इतना, जस हाथी बौरानी। साहब किहे रहो सुल्तानी, साहब किहे रहो सुल्तानी। राम राम भैया, हम दीपक वर्मा, अवधी कविता यूट्यूब चैनल पे हम आप सबके स्वागत करते ही। आज हम आप सब तक एक अवधी कविता लेके आई, जौन की आधुनिक अवधी कविता किताब से लेहे ही, और ई लिखी आटे जौन बाटे प्रकाश चंद्र गिरी जी के। और यह कविता के पढ़े के उद्देश्य हमार इहे बा, अवधी भाषा का बढ़ाइब, और बाकी कौनो नाय ना। तो चला जौन बाटे हम शुरू करते ही ई कविता जौन बाटे साहब किहे रहो सुल्तानी, आप सब सुना जाए। बहुमत के नशा है इतना, बहुमत के नशा है इतना, जस हाथी बौरानी, जस हाथी बौरानी। साहब किहे रहो सुल्तानी, साहब किहे रहो सुल्तानी। तोहरेन मारे रोवत हैं सब जोशी और अडवाणी, तोहरेन मारे रोवत हैं सब जोशी और अडवाणी। सौरी और जसवंत हैराने भागे जेठमलानी, भागे जेठमलानी। गोविंद जी आचार्य लुकाने छुप गए सारे ज्ञानी, गोविंद जी आचार्य लुकाने छुप गए सारे ज्ञानी। अब के तोहरे आगे बोले सबके मर गे नानी, अब के तोहरे आगे बोले सबके मर गे नानी। साहब किहे रहो सुल्तानी, साहब किहे रहो सुल्तानी। और दल का छोड़ो सारे देसवा गार लिहो तू पानी, दल का छोड़ो सारे देसवा गार लिहो तू पानी। अपने पैसा खातिर सबका लाइन लगानी, अपने पैसा खातिर सबका रोजे लाइन लगानी। और रुकि गए शादी ब्याह गरीबन के जनता चिल्लानी, रुकि गए शादी ब्याह गरीबन के जनता चिल्लानी। और कान में रुई डार के टहरो देसन के राजधानी। कवि जौन बाटे उ कहत हैं जौन बा कि खूब देश विदेश टहरत रहिन और लाइन लगवाए रहिन सबके जौन बाटे नोटबंदी में। तो वही में कहत हैं कि रुकि गए शादी ब्याह गरीबन के जनता चिल्लानी, काने में रुई डार के टहरो देसन के राजधानी, काने में रुई डार के टहरो देसन के राजधानी। साहब किहे रहो सुल्तानी, साहब किहे रहो सुल्तानी। अवधी भाषा में जौन बाटे बहुत बेहतर रचना किहेन भैया। और प्रकाश चंद्र गिरी भैया जी जौन बाटे एकदम सत्य उड़ेल के धे देहेन, जैसे लागत बा। आप सब सुना जाए। जाल रच्यो पैसा फेंक्यो, सब मीडिया बिकानी। जाल रच्यो और पैसा फेंक्यो, सब मीडिया बिकानी। धर्म भूल के भोपू बन गए, धर्म भूल के भोपू बन गए, असली बात भुलानी। हमरो जौन बाटे एक कविता रही कि मीडिया चाटुकार भय, जनता लाचार है, दुखिया गरीबन के दबी आवाज बा, अरे राम हरे राम कवन राम राज बा। तो आप सब यहू सुना जाए कि जाल रच्यो और पैसा फेंक्यो, सब मीडिया बिकानी, धर्म भूल के भोपू बन गए, असली बात भुलानी। महंगाई और करिया धन पे सब जनता भरमानी। कहत रहिन कि काला धन वापस आई है। महंगाई और करिया धन पे सब जनता भरमानी। अक्को वादा पूर किहो, ना ठगी खड़ी पछतानी। जनता क अक्को वादा जौन बा, जितना वादा करे रहिन, लगभग पूरा ना कहिन। अक्को वादा पूर किहो, ना ठगी खड़ी पछतानी। साहब किहे रहो सुल्तानी, साहब किहे रहो सुल्तानी। और सुना जाए, जे बापू का मारिन ते गुरु तुहार हम जानी, जे बापू का मारिन ते गुरु तुहार हम जानी। तोहरे मा दया कहाँ, बूको चाहे अमृत बानी। तोहरे मा दया कहाँ, बूको चाहे अमृत बानी। भेष बनाए हो नेता के, दिल मा बसे अडानी। कितना प्राइवेटलाइजेशन करते हैं समय पे। भेष बनाए हो नेता के, दिल मा बसे अडानी। आगा पीछा सोचे बिन तुम चलो चाल मस्तानी। आगा पीछा सोचे बिन तुम चलो चाल मस्तानी। साहब किहे रहो सुल्तानी, साहब किहे रहो सुल्तानी। आखिर मा जौन बा प्रकाश चंद्र गिरी भैया जी जौन लिखे हैं, ओका सुना जाए आप सब। साहब इतना कहे दीत है, बात एक परमानी। साहब इतना कहे दीत है, बात एक परमानी। बड़े बड़े जस भुनगा उड़िए, तू हो कहाँ गुमानी। बड़े बड़े जस भुनगा उड़िए, तू हो कहाँ गुमानी। और इतना आकर शासन में जो किहो तू मनमानी, इतना आकर शासन में जो किहो तू मनमानी, जनता जागेत काम ना अइहैं, जनता जागेत काम ना अइहैं अंबानी, जनता जागेत काम ना अइहैं अंबानी। साहब किहे रहो सुल्तानी, साहब किहे रहो सुल्तानी। धन्यवाद। अगर ई कविता आप सबका अच्छी लागो तो एका ज़्यादा से ज़्यादा शेयर करा जाए और जौन बाटे कमेंट कइके जरूर बतावा जाए और ज़्यादा से ज़्यादा अवधी कविता यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर लेवा जाए।